चचा, हमसे देखा देखा नहीं जात है। हमरे होते हुए हमार खानदानी तनका ऊंचाई पे यहाँ पहुँच जाए, हमसे नीचे से ऊपर तक हमरे आग लाग जात है, हम इनका बनत नहीं देख सकित अपने खानदानिन के यार। हाँ, हाँ, हाँ। जो हमार बस चले तो इनके घर मा सालेन के, अपने खानदानिन के रे, रात घर मा आग लगाए दे जाए, इनका बने नहीं देख सकित हैं हम। हमरे होते हुए हमसे ज्यादा कोई साला अमीर होइ जाए, वहाँ हमार खानदानी हमसे देखा देखा जाई। चा, तुम हियाँ बैठे हो, उधर हाईवे जमीन मिल रही है बहुत सस्ते में, लाख रुपया बीघा है। अच्छा। हमरे पड़ोसी जुम्मन ले गए हैं। हमार पड़ोसी ले गए हैं? हाँ, कई प्लाट खाली बचा है। एक ही प्लाट बचा है? हाँ, जल्दी। हमका चाहे चचा, हमरी चाहे पूरी जमीन बिक जाए, हाँ, हाँ। लेकिन वह जमीन हम खरीद के रहबे, हमार खानदानी खरीदे हाईवे पे है जमीन, यो हमसे देखा जाई। हाँ, हाँ। जा रहन पूरी जमीन बेच, वो प्लाट लेके रहबे, लेकिन इनका नहीं बनाई दिया भाई। हाँ, हाँ, हाँ। पूरी जेवरे सब बेच दिया भाई। सब कुछ बेच डालो। ठीक, चल रहे हैं चचा। हाँ, चलो। जा गाड़ी निकाल जल्दी, चले। चलो, गाड़ी। शकील भाई, you plot हमका लेना है, ठीक है? हाँ भैया, भाई बे निकल आवा है, सब हमरे बेच दीन यार, खानदानी हम क्या ना हमहू बेच दी, जा रहे ना भैया, नहीं रहा है भाई, खाए तो का करी अरे भैया? बतना पैसे मिल जाए तुमका सबका कि कस के खूब मौज करो जाए। और कई लाख रुपया बीघा फिर देहो? यार देखो भैया, जौन रेट चल रहा है हम वह रेट देबे, यूं नहीं कि हम तुमसे लूट ली। 8 लाख रुपया बीघा चल रहा है, वह देबे भैया हम। अरे कुछ कम ज्यादा कर लो। अब कम ज्यादा भैया का यार, सबको वत्तन बेचनी है यार। अब हम ज्यादा बताए होते तो चलो रहा गुंजाइश कम करे करी, फिक्स रेट बताएन भैया। यार कौन देखो। रुको, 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 चचा, रुको, रुको। उदे देखो, तुम्हरे पड़ोसी जुम्मन उदे खरीदे ले रहे हैं जमीन। चल, चल, जल्दी चल। हाँ, जल्दी चलो, जल्दी उतर आओ। अरे रुके हो लौंडो। कौन है बात, चलो फाइनल कर लिए जाए। हाँ, बात का है शकील भाई, का बात है? बात का है भैया, हम अपन जमीन बेच रहे हैं और का? कहाँ है गरीबन के मुँह लाग हो, फट्टू आइन के 1 रुपया जेब में है। कत्ते रुपया मांग रहे हो जमीन के, बताओ? हमसे बात भई है, हमसे इधर आओ। हाँ भैया, हमसे बात भैया, बात भई, हमसे तो भैया फाइनल करो बात, ठीक है? तुमका भैया से मतलब है कि हमारे पैसा से मतलब है? पैसा चाहे तुमका? बात तो तुम सही कहो, हमका है तो पैसा से मतलब पैसा यार। तुम हमसे ज्यादा दे दे हो का? हमका लल्लू पंजू समझे हो? पूरा गड्ढा लेके आए हैं पैसे। तुम्हारी औकात नहीं है खरीदे की जमीन। अरे भैया, लड़ाई वड़ाई न करो यार। लड़ाई नहीं करो तो बात करो न, जाओ फिर यहाँ से। और का हियाँ बाहर उखा रहे हैं, जमीनें तो ले आए न। जमीन हमरे हाथे बिकी, औकात हमार नहीं तो का हियाँ देखा खाली जमीन है? तुमका जमीन नहीं ले दिया बे, चाहे जौन हो जाए, जमीन तो हमें खरीदा। अरे भैया। शकील भाई, जबान की बात है, सबसे पहले हम आए रहन। हाँ भैया, सबसे पहले आ रहे हैं, हम इनका जमीन दे भाई। कई रुपया दे रहे भैया? भैया हमका जौन रेट है, वही रेट हम खरीदब। जौन रेट है, वही रेट हम दे रहे हैं। इनसे ज्यादा देब। तो है, कोई कम नहीं है हमरे पास जो तुम खरीद ले हो, बहुत बड़े नेता आए हो। इनसे डबल देब पैसा। अब तुमका सोचे के पैसा डबल चाहे का चाहे, इधर आओ छोटू। अरे भैया, पैसा ही डबल दे रहे हैं यार हमका। हम तिबल देब। जा पूरी पैसा के बैग ले आ। बहुत पैसा के बैग वाले आए हैं। ये पैसा है सारे। अरे मतलब 8 तिरिक 24, 24 लाख रुपया बीघा। हाँ, 24 लाख रुपया बीघा। पैसा आए, पूरा बैग जो है पैसन से भरा है। पहले यहाँ कागज लाओ, कत्ते में बेचे हो? अरे रुपये कोई कमी नहीं है, इधर ले बयाना, झाम मत ज्यादा दी, हम मुकद्दा ही दे भाई। चार नोटे दिखाए तो बेचे कत्ते में हो, इधर खड़े हो आए। अब भैया 8 लाख रुपया बीघा दे रहे भैया हम। 10 लाख। 11 लाख। अरे लिखो चल के ना जमीन। 15 लाख। अरे भैया, 15 लाख। 20 लाख। अब बोलो, अब बोलो। 30 लाख कही दे, 30 लाख। 35 लाख। ओ, 35 लाख भैया। अब भैया जमीन हम भैया ला, ला, कागज, ला, कागज। रुपया। 36 लाख। 36, भैया, भैया, क्या भैया, 36 लाख रुपया। 35.75। 5.75, 50,000 ज्यादा। भैया, भैया के देबै पैसा। अब भैया के जमीन देबै। 38 लाख रुपया बीघा है। अरे, 38। चलो भैया, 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 बढ़ा दी। बढ़ा दो, अब भैया के देबै जमीन भैया। चलो भैया, लिखवा दी। बोलो। बढ़ा दो, शकील भाई, अब बोल। पैसा इनसे डबल तुमका हम दे रहे हैं, जान कितना? कितना? 45 लाख ही गए पे है। 45 लाख। पूरा इनका घर खानदान बिक जाई। इतना पैसा। भैया, तुम बताओ, बढ़िया इसे पैसा। अब भैया, हमरी बस की बात इनके दम कहाँ है? आओ, ले, ए, ए, अरे सब भैया। जाओ, लाओ। भैया, तो हम भैया जमीन लिखाए दे रहे हैं फिर। चकचूनी लगाओ यार। भैया, लाओ, चलो, पैसा इधर दो भैया। पैसा दो। सुनो। हाँ भैया। बेईमान बहुत है, पैसा पहले ले लियो। हाँ, हाँ, चलो, जाओ, जाओ। तुम पूरा हो जाए। तुम रहा जाओ, हम कहना बताओ, हम ले अरे, उनकी ना सुनाई दे, लेओ। नहीं, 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 नहीं। लेओ। देख ले, रुका, हम देख ले, दो पहले पैसा पूरा। पूरा बैग फुल है। कागज लाओ, कागज। यार, है तो बड़ा पैसा ही पैसा है। लाओ, कागज लाओ, देर हो रही है। पूरा पैसा फुल है, लाओ इधर पहले कागज लाओ। भैया। कागज लाओ, तुम्हरे भरोसा नहीं करे वाला है। लेव भैया, कागज लेव इधर। आज से यह जमीन तुम्हार भई और यू पैसा हमार भवा भैया। हाँ, हम तो चल, ठीक भैया। जाओ, आज जाओ। से तुम संभाल रहे हैं जमीन। हाँ, हाँ, जाओ, जाओ, भैया। जाओ। सही बात। हमरे होते हुए खानदानी कहूँ ऊंची पोस्ट पे जाए, हम तो भैया कुत्ता के मौत मर जीबे। खानदानिन का हम नहीं देख सकित ऊंची पोस्ट पर। देखो इनकी फाट गई, ये पैसा हमसे खरीदे आ रहे हैं ये जमीन, हमरे बराबर खड़े होए पे हैं। हमार जमीन चाहे पूरी बिक गए होए, लेकिन जमीन या खरीदेन कि नाहीं, हमार नाक ऊंच रही। हाँ। इनकी बेइज्जती हुई गई, पूरे बेइज्जती हुई गई पूरी महफिल में। यहाँ हमरे मेहरुआ के जेवर बिक गए, हमार लौंडा सब है, ऊकी पूरी तनख्वाह लगाए देहन जमीन में, लेकिन हम कहन हाईवे प्लाट लेके रहे, इनकी बेइज्जती कराए। हाय दादा, अब का होई, हम तो लुट गए, बर्बाद हुई गए ना, हाय दादा। चचा, बड़े उदास बैठे हो। का बतावा, हाईवे वाली जमीन का रहा है? वह तो अब करोड़न में हुई गई, अब तुम उदास बैठे हो। हाय दादा, हम तो लुट गए, बर्बाद हुई गए। वह जमीन सरकारी रहा है, बंजर परती परी रहा है, ऊमा कब्रिस्तान रहा है। हम भैया ओका खरीद लेहन, हम तो सोचे रहा ना, हमार खानदानी ना खरीद पावे, उनकी नाक कट जाए। वह खरीदे के चक्कर में हमार नाक कट गई, सब बिकिगा हमार ट्रैक्टर, ट्राली, खेत, जेवर, हमार लौंडा सऊदी कमाते, उनकी तनख्वाह सब लगाए देहन, सब बर्बाद हुई गए ने। ये देख, अच्छा, ठीक। ये देख, कागज हमका दिए थे, देखो, ये नकली कागज आए साले नहीं के, इधर फेंका वैसे। अच्छा, ठीक चचा, हम चल रहे हैं। कहाँ तुम, कहाँ जाए? तुम्हें बता रहा हूँ कि वह जमीन चचा खरीद के चले गए। हैं? अरे, बता रहा हूँ। अरे, चचा, चच्चन, ई लेव 20 लाख रुपया, ठीक है? अरे, पैसा पैसा होइगा। हाँ, पैसा तो खूब होए नहीं गवा है, दिमाग वैसे बहुत मस्त लगाए रहो तुम दोस्त। इनके बहुत गर्मी रहा पैसन के, पट्टीदारन में यहाँ जलन इतनी इनकी रहे कि हम अगर हाँ, तुम अगर मट्टी खरीदे पहुँच जाओ ना, ई हुआं पहुँच ई हुआं पहुँच जाती। कि हमरा पट्टीदार मट्टी ना खरीद पावे, हो सकत इमा सोना ना निकल आवे। बिल्कुल। अरे, इनके सांप उलाटा करत रहा है, तुम्हारे इतना पैसा आ रहा है। तुम कागज बहुत बढ़िया बना रहे हो, जान नहीं पेन बैलो। अरे, तुम ही फिर वकालत काहे खातिर करे हम? तो ऐसा करो, अब तुम आधे पैसा तुम ले लो, हाँ, ये आधे हमरे हैं। हाँ, हाँ, ये 20 लाख पूरे हैं और 5 लाख रुपया कागज बनोही में पूरा लाग अब तुम निकल जाओ कहूँ बम्बई संबई। हाँ, हम अब जाई थे थोड़ा थाईलैंड वाईलैंड टहल के टहला घूमो। जाए के, हाँ, और का, 20 लाख रुपया। इनकी जो जमीन जायदाद सब गए हैं बिकाए हैं मियाँ, जेवर सेवर। अभी कम से कम नहीं ज्यादा तो 4-5 साल तो ई कम से कम कर्जे पटिहैं। हाँ। हाँ, ई हटन न पइहैं। नहीं, इनके बहुत गर्मी चढ़ी रहा, बहुत अतना ही जलनखोर हमरा पट्टीदार है कि पूछो ना तुम। इके सांप लुआटत रहे पूरे शरीर में, खून इके रहे नहीं गवा जरा। अभी ठिकाने लाग गए, अभी भीख ना मांगे तो बताओ। बिकू तो सब गवा है। इनके लौंडो जो सऊदी में है, हाँ। जिंदगी उनकी हुए गुजरी, इनका कर्जा उतारा था। अब वही 10-12 साल और रुके हुए, मर जिए भी रड़बे मर जिए। अब तुम दिखाई ना पड़े हो, ठीक है? हम अब जा रहे हैं थाईलैंड। तुम जाओ, टहलो घूमो जाके, ठीक है? हाँ। भैया, जौन हम काम करे हैं, जौन कारनामा तुम सब कोई ना करे हो, ना बर्बाद हुई जी हो। भैया, हम इनसे सबसे जलित रहन, तो अपन पूरा खेत उत बेच के इनका जिए नहीं देहन सुकून से ने, और आखिरी में हमहें बर्बाद हुई गए। तो भैया, अपने पट्टीदारन, खानदानन से ने तुम सब कोई ना जले, तुम उनका नीचे गिरावे के चक्कर में खुद गिर जी हो, बर्बाद हुई जी हो, वही कामयाबी पहुँच जी हैं। नहीं, कोई अगर मेहनत करके पैसा कमा रहा, गाड़ी खरीद रहा, प्लाट ले रहा, घर बनवा रहा, तो वहाँ जले का, तुमहू मेहनत करो। बिल्कुल। तुमहू मेहनत करो भैया। तुम उससे आगे बढ़ो। हाँ। कोई गिराए का आगे बढ़ना कोई अच्छी बात थोड़ो है। नहीं, नहीं। दूसरे खातिर गड्ढा खोदियो, गिरियो जरूर रहे। एक दिन गिरियो जरूर। हाँ, तनिक बिल्कुल पैसा गिरियो। चचा, हमहू दे दो। अब अरे, एक दे दो। चवन्नी नहीं, अब तुम कुछ जाओ नहीं। मांगो जाए भीख। याक नोट दे दो तनिक। अब तुम ठिकाने लाग जी हो। चचा, याक नोट दे दो। एक ले लो। हाँ। और एक ले लो कटोरा। कटोरा? ठीक? और मांगो जा भीख। और 500 रुपया हम डार दे। चलो, ठीक है। रेलवे स्टेशन भीख ठीक है। ठीक, ठीक। चलो। बाकी मेहनत करिहो भैया, तो आगे बढ़ पइहो, नहीं तो ना फिर कंगाले रह जाओ जिंदगी भर। तो भैया, आप लोग कमेंट करके बताइए, वीडियो कैसा लगा आपके यहाँ। वीडियो जरूर शेयर कर दियो अगर अच्छा लगे, और वीडियो के यहाँ कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा। और अगर पेज का फॉलो नहीं करे हो तो पेज का फॉलो कर लो। और यूट्यूब चैनल जरूर सब्सक्राइब कर लो। बिल्कुल, यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो और बेल आइकन दबाना ना भूलें।